आज बड़ा मोट माल मिला भैया, आज तो मजा आइ गए। निकल लियो कल्ले से हियाँ से, लइ चली कहूँ चीरी फारी एका। किडनियो बहुत मोट होई एकर। मजा आइ गा, मजा आइ गा। एकर कीमत बहुत ज्यादा मिली। लइ चलो भैया, चुप्पे से निकल लियो हियाँ से कल्ले से। हमार नाव है लकड़ सुंघवा, और हमसे सब बचत है, भागत है कि केहू पकड़ न लिए लकड़ सुंघवा। लेकिन भागो तो आज मोटका केतना भगबो। अब देखो, आइ गई हमरे जाल महिया, अब लइ चली थे, देखी थे भैया, एकर कीमत केतना मिलत है, ए मोटकी के कीमत केतना मिलत है किडनी के बाजार मा। लाओ, यहीं थोरे के सुताई, बड़ी गढ़ुबाई दादा। आज 20 साल से लकड़ सुंघवा वाला काम करी थे, पकड़े वाला सबका, और बहुत बहुत मनइन का पकड़े, लेकिन एकरे यस तो कौनो नाहीं मिली। ई तो दादा, ई तो कम से कम होई 5 कुंटल के। बड़ी गढ़ू ही दादा, एकर किडनियो बहुत हार्ड होई। एकर गलवा वलवा देखो, बिल्कुल गदरान है। अरे मोटका, जब काटब ना, तब पता चली। भैया, ई जतने लंबी ही, उतने चौड़ी ही। बताओ, जतना वजनाई, काव खात रही होई भलाई। अरे हे दखिनहा हे, हियाँ उठ, चीज बताई, हियाँ आओ। अरे का भय ललका दीदी, का भय? अरे हमार बच्ची, तोहरे बड़की जिज्जी के कुछ पता नाहीं लागत है, पता नाहीं कहाँ चली गई ही, इतना हेराव परा कि अब का बताई तोसे। सही ललका, अरे मोरी मैया, ई कहाँ चली गई है, कुछ समझ में नाहीं आवत है। कलुआ और गोलुआ सबेरवे से रोत रोत कुल मरा जात हैं, और कौनो जान लियो कि कुआं और झाल झुंखाड़ बाकी नाहीं कि उनका हियरा ना गए हुए। गन्ना उन्ना में देखा गया, ओकरे बाद में बगियो में गवा गया और कुल जगह ही, वहाँ पता ही नहीं लागत, पता नहीं कहाँ चली गई। अब बूढ़ा का तो बहुत मजा आए होई, जब सुनिन होइहैं कि मोटकी गायब होइगा, तो खूब आनंद मा होइहैं। ई ना कहिन होइहैं कि लाओ जाई दुइ चार घरे हमहू देख आई। तब ही और का, उनका तो राजे होइगा। ए चाची, ए चाची, अम्मा ना मिलत ही। चाची, अम्मा कहाँ चली गई? चाची रे, अम्मा कहाँ चली गई? चाची, ए चाची। हमरे अम्मा का, ये रे चाची, हमरे अम्मा कहाँ चली गई? ए चाची, चाची रे, लकड़ सुंघवा तो नाहीं लइ गए, सहितिया ध्यान है। हाँ। हाँ, अब हमरे दिमाग की घंटी बाज। सही कहा थी हमार लाल, उनका लकड़ सुंघवे लइके गए होई। काहे से वो कहा तो मानत नाहीं रही, कहूँ निकर के जाए, टेबुल की ओर निकर जाए, हुआँ ती भर जुआन करे चली जात रही, हवा बयार खाए, कहूँ बगिए कलंग चली जाए। और ये शायद मानत नाहीं रही, कहा वो ध्यान रहे, कुल लइके गए कौनो उन्हें। अब उनका अइसन एक काम करो कि यहाँ आसपास वो हेरे मिलिहैं नाहीं, अब उनका दूर दूर पता कीन जाए। अब कहाँ है बप्पा तोहरे? बप्पा और चाचा लाठी लेके गए वहीं बगियो कलंगिया हेरे। अब हमरो मना इहे कहत है ललका दीदी, हमरो मना इहे कहत है कि उनका ई लइ गए लकड़ सुंघउए। नाई कहा मानत रही। अरे हम इहे आन है जौन है केरवा के बगियवा देखे, अपन इतना डर लागत रहा कि का बताए। लेकिन देखो आन ही अगवे खड़ी रहन, अंदर हले के हिम्मत नाई भा है। अब वे रहती अंदरवा हल के चली जाती मजा लिए। अब पता नाई कौने गल्ली गल्ली एनहू सब हेरत है। इकट्ठा रह के हेरा जात जोई, तो कहूँ केहू का कुछ होत ना। अब डर लागत है कि अब चला जाए, हमरे जनी कहूँ मिल जाए, भेटाई जाए, धरे रहत हैं उल्टा सीधा उजार कुल पेल पाल दे, नाई लकड़िए सुंघाई दे, बेहोश हमरो सबका कइ दे, का कीन जाई? तब का हमार दीदी, अरे सुनो ई लकड़ सुंघमा, लकड़ सुंघमा के नउवे से बहुत डर लागत है। सरऊ, सरऊ, तोहरे दुइ जने और हमार दिमाग खराब किहे हो। हम ओन्हे हेरी मोटका का कि तोहरे दुइ जने का हेरी? पिदिर पिदिर यहाँ बाहर घूमत हो, और कहा नाहीं मानत हो, तोहरे दुइ जने घरे कहन रह के रहो, हमें सब जाइत है हेरे, और तोहरे सब हियाँ पहुँचा हो। अरे ना बड़कनू ना, लड़कवन का ना डांटो ई। अरे वहू कुल महतारी रही, जियरा वही में लाग है, का करें बेचारे, वहू कुल अपन जौन हेर पावत है, हेरत है, हर बार परेशान है। हैं? ना डांटो, और चलो मिलके हेरा जाए, और नाहीं तो लइ जाए कहूँ उन्हें मारी डारी, बस कुल हाथ धो के बैठ जाओ। हाँ बड़के जीजा, हाँ, आओ चलो हेरा जाए, बहुत देर हो जाए, पता नहीं कौने हालत में होइहैं वे। एक तो आज इंडिया पाकिस्तान के मैच रहा, हम वका जात रहन देखे, अब इनका लकड़ सुंघवा उठा ले गए। दिमाग की मेहरारू हमार खराबे किहे रहत है और कुछ नहीं। हाँ, नीक है उठा ले जाए उनका, ना मिले वह ठीक है, लेकिन इन लड़के कचुआए हैं ना, हम उनका हेर तो इतना का जान लो। अरे भइया, चलो हेरा जाए, बहुत देर होइ जाए, एका जान लियो। झूठे यहाँ बात के बतंगड़ ना बनाओ आपस में यहाँ। चलो, चलो। हे भइया बनवारी, अब तो हम हेरत हेरत थक गएन। अब हमार मना कहत है कि लाओ यहीं 10-15 मिनट आराम कर ली तब चली। हमार हालत बहुत खराब होइ गया। दखिनहा, ये दखिनहा, अरे ये दुइ जने तो सट्ठा साध के आपन परि गए भइया, अब गए त्रिलोक का। मने हमरे सबके कुल गर्जिया है, बताओ कैसे थकी गए, का हमरे सब नाहीं थकेन का? लेकिन अब लेट बैठ जावा जाए तो दोनों लड़कवे का रेगा होइ जइहैं। अरे हे दीदी, हे, हे, हे दीदी। अरे का भय दखिनहा, का भय? अरे सुनो हमार दीदी, देखो लागत है कि वही लगिया बोलत है, देखो जी आवत है, लाओ वहीं चला जाए, देखा जाए, जगाओ इनके सबका जल्दी से ही। अरे हे बाबू, हे, हे बाबू, हे, अरे उठो, देखो कौनो आवाज बाहरिन से आवत है, देखो केउ है हुआँ, देखो ई, उठो ई, उठो, तू सोवत है दादा से सबे। केहवर से आवाज आवत है, केहवर से आवाज आवत है, बताओ ते हमका, चली देखी, चली। काहे जगाए देउ भइया? सरऊ, तू भौजी क हेरे आयो है अपने, कि हियाँ सोवे आयो है? अब उनका उठाए ले जाए लकड़ सुंघवा, जब काट पीट के बिल्कुल छिछिया लेदर कइ दी, तब तू चलबो। चलो देखो कहूँ से आवाज आवत है, उठो चलो। चलो भइया, चलो यार, अब का बताई, हम फंस गए बहुत बुरे में आज। का बताई भइया, 1 घंटा तो हम यहीं सोई गएन। पता नाहीं गड़िया खड़ी कि गए, वही लाद के भेजे के रहा का गड़िया पर यहाँ। बताओ ले हाल। अरे जब हम यही मेर जानित ना कि इतना हम वजन माल मिल जाई तो हम दुइ जने आइत, अकेले का करे आइत? हम उनका गफरुओ का बुलाए लाइत, अकेले आने का उठाओ उठाओ तो मरा जाइत, उठते ही नहीं ही। 5 घंटे लगे तो ही। अरे, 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 लकड़ सुंघवा, छोड़, छोड़ ना, मारन अब्बे एक लात। बनवारी के लात परी ना, तो तू लकड़ सुंघई पर भूल जाबो। छोड़ दियो हमरे मोटका का, दिमाग ना खराब के बताई थे। मार बब्बे तुका चटनी कइ देब। छोड़ सारे, छोड़। अरे भइया, अरे भइया, ना, ना कुछ कहो ना, बचा लियो हे भइया, मारियो ना भइया। हे सुखे, इनका लादो तू कान्हे पर, लाद के ले चलो, कहूँ मिल गई, नहीं तो खत्म ही रही इनके जिंदगी फिर। हाँ, कहूँ लड़किन के नसीब रहा कि ये मिल गई, उठाओ इनका लादो ले चलो।